पहले अभी गाय का 7-6 महीना का हुआ है। अरे, बात बा यार। और बच्चा सब एकदम बढ़िया है? हाँ, ठीक है। तुम यार इतने हरामी हो, पता नहीं अपनी मतारी के पेटे में 9 महीना कैसे रहे हुई हो, हाँ? बाहर जितना कुलच्छन के रोज ओरहन आवत, रोज तुम्हारे ओरहन आवत है। इतने हरामी है तब है तो वो आवत। और बढ़िया, सुनाओ कुछ। सब ठीक है। चाचा भी बोलावत यहीं। को बुलावता है? बताओ, बताओ यार, को बुलावता है? देखो चाचा कैसे गोली खवा रहा है हमका, हाँ? गोली खाओ, अगर मारा साले चप्पल फेंक के, हाँ? इनके मास्टर से बताओ। बेकार बना रहे ना, मैं। मजाक कर रहे हैं, थोड़ो नहीं कर रहे हैं। अभी स्कूल का करो, का रहा और कुछ नहीं आवत? आवत। सुना भला का कह रहे हैं? क से कबूतर, बुआ ऊपर, ख से खरगोश, बुआ बेहोश। ग से गमला, बुआ के ऊपर हमला, घ से घड़ी, बुआ मम्मी से लड़ी। देखो ये तो कोई कह रहा सुना लड़का है। यही कलयुग है लड़का है। और का? ये सब आदमी जो ठीक पैदाइश ही आए हैं। हाँ, हाँ। या कोरोना वाली है, जल्दबाजी में है। यह का कह रहा हो तुम बच्चन का? हमें स्कूल में यह पढ़ाया जाता। पता नहीं यार, तुम कैसे अपने अम्मा के पेटे में रहे हुए 8-9 महीना, हाँ? बहुत हरामी तुम हो। अपने अच्छा मौसी के नंबर लाओ, जिनके बारात नहीं भाई, कोई मौसी के नंबर लाओ। पहले नमकीन बिस्कुट कुछ खवाई हो कि ऐसे ही दे दे? नमकीन बिस्कुट कोल्ड ड्रिंक सब तुमका खवावा। हाँ तो लाओ। नंबर लाओ पहले। लाओ। ये सब कोरोना के पैदाइश है, जल्दी जल्दी पैदा हुई सारी कोरोना का। अरे, मैं खाना नहीं उठी रहा, ढट खोल ले हम तो साला। नवा ब्रांड आया हुआ, ठीक देखो। ले, ले, कोल्ड ड्रिंक। पानी दे रहे हो? अब पानी का नंबर ना दे तो इतना उल्टा सीधा खवा, नंबर दो। ले बिस्कुट है। रुको, पहले पिया ना हम सही। मीठी है, जा, लिखो नंबर। बता। 8081000082। अबे, ये नंबर गलत है यार। सही है। सही नहीं, ऐसे कोई नंबर ही नहीं होते हैं। हाँ, तो 999888777। वही मौसी के नहीं ना मांग रहे हैं यार, जो उनके बारात हुई गए, उनका नंबर लेंगे तो पहले नंबर हुआ है, दूसरी वाली मौसी का नंबर मांग रहे हैं। हाँ, तो लिखो ना, 8081576022। चलो देखो, मिला के देखो, बात होती नहीं होती है। अगर बात ना हो, जितने चीज तुमका दे रहे ना, नमकीन, बिस्कुट, कोल्ड ड्रिंक, सब ले लिया तुमते, हाँ। ठीक। देखो, तुम्हारी मौसी आज बात करब रात में, हाँ। रात में खाली रहती कि नहीं रहती मौसी? लाइव चलाती, लाइव चलावा का। ठीक, आज लाइव में आप तुम्हारी मौसी के हैं। माई वाई नंबर ला पड़े। हैं? माई का। माई के शादी होई गए। तुम बच्चा इतने हरामी होते हो कि इतनी उम्र में तरह तरह का कहारा, तरह तरह की बातें सीख गए हो। और सोट के पैसा भी तुम हम बाकी परे मोरा मने रखे। वो दिन हमसे कहा था, कहा यार बाबू के लड़का भर है, अभी तक का सोट, चाचा सोट के पैसा परे उधार हुआ। तुम ना जाओ तो हमरे साथ चलो, कि नानी से मिलिए बे और नानी हुए मिल जाई है इनकी। हम गाँव जानी थे। पापा तो कह देना पड़े कि चाचा कहत रहे हैं कि सोट के पैसा परे बे, जब बाहर हो तुम, सोट के, दूधे के, सब पैसा परे उधार बने हो क्या? लड़कवा ना कही, हम ही कहते मिला करिए। दिन में पैदा भरो, रात में पैदा भरो? हम दोपहर के भरे, हम ना दिन का ना सवेरे। ककहरा सुनाओ, ढेरो गिनती होती यार तुमका। हाँ, गिनती आती। सुनाओ गिनती यार। ककहरा सुने हो, गिनती सुनो, का का सुनी हो? गिनती सुनाओ। एक तुम्हारी चड्ढी में केक, दुई तुम्हारा नाक चुई, तीन बजाओ बीन, चार बनाओ अचार। और सुनाओ, मौसी का अपने बताओ कुछ यार, हाल चाल है? मौसी का मौसी कब बताई? लाइव होती? आज तुम्हारी मौसी की लाइव है, लाइव में ज्वाइन होई बा। अबे नंबर दीन, अब कह रहो लाइव, अब मैं बुआ का नंबर दो। नंबर का करियो वो? तुम हमारे मौसी का नंबर लेना, हमारे बुआ, तुम नंबर दो। अबे तुम्हारी मौसी रात में चैटिंग करब हम, हाँ? हाँ, तो हमहू लाइव चलाओ, हमहू लाइव चलाओ, हमहू लाइव चलाई। मौसी के शिकार बना दे, शिकार अपनी मौसी के दे देना, जाको रस्सी बने ना, सीमेंट की बोरिया निकाल निकाल के ऐसे जाको रस्सी बनाए ना, एका बनाओ, काल शिकार होगा। बना डालो बढ़िया। हाँ, बस ऐसे बन जाएगा। लाओ रे अपने मौसी के नंबर सत्यम। दे तो दे ना। ना, वो जो, तो जौन मौसी के बियाह होगा, अभी मौसी के दिनों जो कुंवारी मौसी, उनका लाओ नंबर है। हाँ, लिखो। बता। 56 56 56। हमें पूरे नंबर नहीं याद। चलो, 80, 81, 97, 10, 22। का नाम तुम्हारी मौसी? नाम नहीं। मौसी है, तुम्हें नाम नहीं पता तुम्हें? कंचन नाम है, छोटी वाली। जाओ, काल यार, आज रसिक बनी गया, जब काल शिकार बनी है, तो तुम बिस्कुट खवाओ यार हमका। आज और लो। बताओ, सब कैसे हो? ठीक। और सुनाओ कौनो डायलॉग गाओ। ताल में घांघर, बुआ के लइके बांदर। ना तो बुआ के बार मारा चप्पल साले उतार गया, 50 चप्पल मारा साले हैं। अब तो मजाक कर रहे हो। और सुनाओ बढ़िया? हाँ, सब ठीक है। और सुनाओ कौनो डायलॉग यार, तुम बहुत हरामी लौंडे गाँव के हो। जितने डायलॉग तुमको उतने गाँव कौनो लौंडे गावत रहे ना। ताल में घांघर तो बुआ के लइके बांदर। न चल, बुआ बुआ के पीछे पड़े बार बार, हर हर बजा के कल मारो तेरा चप्पल के इधर, हाँ? चलो अच्छा, जय राम। जय राम, जय राम, जाओ। आज के बाद तुमसे दिखाई ना पड़े, ठीक है? तुम्हारा बुआ हमारे नाम। बहुत हरामी यार, देखो चाचा है, आजकल जरा जरा से लौंडे पढ़ा लिखा कुछ नहीं आवत है। जब कोल्ड ड्रिंक दीने है, वो पी के आई जाए हम। क्या कोल्ड ड्रिंक? पहले हम पी। पूरे 100 रुपया खर्चा करे नंबर लिए के पीछे, नमकीन, कोल्ड ड्रिंक, बिस्कुट। नमकीन तो अबे देबे नहीं बे। अगर नंबर न मिला, सही न बात है। ले लो पुदीना, हाँ, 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 हाँ। ले लो पुदीना, हाँ, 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 हाँ। 200। 100 रुपया के 50 रुपया के दो, ले ले। 50 का ये है। नहीं, 50 रुपया के नहीं, नहीं। 100 रुपया के दे दे। नहीं, 50 के दे, 50 का दो। चलो अच्छा। नहीं। दो यार, 50 का। हाँ, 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 हाँ। 100 रुपया के ले लो, दे दे, दे। नहीं, 50। चलो, चलो, अच्छा लो। 40। ले चल। भैया, पुदीना। अरे यार, बहुत महंगा कर रही है। चलो, का करो? यहाँ लगा दो, 200 के। कट कर दो। अच्छा, 200 लगा दे। 200 के नहीं, चार ठे मिली है भैया। ले भैया, चार ठे। हमको तो 200 के। हाँ भैया। अरे, हम हमारे बाबू, चलो, चलो।